अरे माई हो, अरे भैया हो, बचावा भाई के। का बा भैया, कैसे हियन गिर गया? अरे भैया, अरे भाई, घरे जात रही है मोटरसाइकिल लइके। अब भाई, सड़वा सार बीचों बीच में आइ गया यार, गड़िया वही टकराइ गए भाई, आइ खंदकिया में गिरे। अरे माई हो, अब बचब न मर जाब भैया। रुका, डॉक्टर बुला दिया तही। ए भैया, डॉक्टर वॉक्टर न बुलावा, ओइठिया वही खेतवा में यार, हमरे काका पानी लगाए हैं नहरवा बगलिया, उन्हें गोहरा देते हैं भाई बस। रुका, गोहरा। हाँ। ए काका, हियाँ ना आवा हो। आवत है भैया, आवत है। अरे माई हो। का बा हो? कैसे लड़ गए ये? अरे काका। कार जात रहन, वही में लड़ गए। अरे काका। का बा भैया? अरे काका, लागत है अब बचब ना, हम मर जाब काका। अरे यार, मरे न पउबा, ए भैया, बम बहादुर। हाँ? हम तुरंत एम्बुलेंस बुलावत ही भैया। नहीं काका, एम्बुलेंस न बुलावा। फिर? अरे नहीं काका, तू एक काम करा काका। हाँ? केहू साइकिल ले लिया। हाँ। चला जा रंजीत के मड़ही में। का के रंजीत के मड़ही में चला जाई भैया? अरे काका, कलिया दुई पौआ दारू लेहे रहे। हाँ। काका रतिया में एक्के पौआ पी पाए है, एक ही उन्हीं के वही छनिया में खोसे ही काका, लाई के हमरे वही मुँह में डाल देता। चल बे, एक सारे दरुआ के मरे दे, चल। चल।